अरे भइया, बड़ी देर होइ गई, चली जल्दी से। हाँ, सबसे पहले मंदिर में जाबे, पंडित जी के कहे है पहले से, फूल माला हार बढ़िया भइया, गेंदा चमेली के हार बढ़िया लइके खड़ा है। हाँ, पूजा के थाली ओली। हाँ, चुलबुलवा के माई खड़ी बा वहीं। हाँ, चुलबुलवा। हाँ भइया, 1.25 किलो जवन है लड्डू बढ़िया रखवाए है, एकदम पेड़ा ओड़ा सब बढ़िया भइया, एकदम कहते चकाचक मुहूर्त होए गाड़ी के, और नहीं तो का। हाँ, अरे बनवारी भइया, ओ बनवारी भइया, निकरा हो। क्या है हो? अरे हम नहीं, झल्लर। अरे झल्लर है तो काहे जीव झल्लवावे आया, हाँ? गाड़ी की चाबी दे। काहे भइया? हम गाड़ी खरीदे ही तोहार। हाँ, गाड़ी की चाबी दे, गाड़ी ले आए ही। अबे मंदिर जाए के देर होइ जाई। अच्छा, अच्छा। ये ला भइया। अच्छा, अच्छा, और सब ठीक बा भइया? ई बात बतावा, गाड़ी कहाँ खड़ी बा? अरे यार भइया, गड़िया इहे तो खड़ी बा। अरे, अरे भइया, काहे चूतिया बनावत है, हाँ, सबेरे सबेरे, हाँ? ए, एमे चूतिया बनावे वाली कौन बात है भइया? अरे भइया, फोटो में तो नई गाड़ी देखाए रहे हो, हाँ? ये इतनी पुरान कैसे बा, भंगार, हाँ? अरे, ये तो कबाड़ी में जाए लायक बा हो, हाँ? एकर तो डेट एक्सपायर होइ गवा बाटे, हाँ? अरे यार, ये तो वही हाल होइगा, बोला था हाथी, दिखाया चींटी, मामा जी की उमर हो गई रे बाबा। अरे यार, ये तो भंगार है। अरे यार, कहाँ भंगार है यार? के कहत बा कबाड़ा है यार? नवा इंजन है, नवा, तीसरा चक्कर इंजन खोलवावा है। हाँ, नट बोल्ट, रिंग पिस्टन सब नवा डलवाए है। अरे बाप रे बाप, इंजनो खुला बाटे, रिंग पिस्टन नवा डलान बा। अरे बाप रे। हाँ भइया, हाँ। और जौन सीट कवर देखा था ना, एकदम टन टन टन, एकदम मस्त बा। हाँ। अरे तो पुरान देखात भी हो। ए भइया, एक मिला के बवासीर भई रही। अरे बाप रे, और का बदले है, हाँ? टायर तो नहीं बदला? टायरो तो बदले होगा पचासन बार। अरे भइया, तू टेंशन मत ले, एमे पूरा 15-16 गाड़ी के सामान बा। हाँ, और नहीं तो का। अरे तो भइया, कंपनी के बचा का बा एमे? भइया, कंपनी के हमें कुछ ना बा, खाली चेचिस बा कंपनी के। हाँ, काहे पहले न बताई दिया, 15-16 गाड़ी के मजा मिली हमें। हाँ, 15-16 गाड़ी अलग अलग चलउबा, मजा ना आई, 15-16 एक्के में फिट करवा ली है। हाँ, और का। अरे बाप रे बाप, बर्बाद होइ गए, लुट गए हम, हमका फंसाए दिए। अरे झंटू दलाल, टंटू दलाल मिलके हमका फंसाए दिहन, का बताई, बर्बाद होइ गए। अरे भइया, बर्बाद नाहीं भा, 15-16 गाड़ी के एकदम सामान मिला बा, सब नवा नवा बा। हाँ, मजा मिली। अरे भइया, बहुत बढ़िया गाड़ी बा। हाँ, एकर जो ब्रेक है, ब्रेक खराब होइ गई रही, हाँ, तो बुलेट के लगा दी है। हाँ, आ तनी से ऐसे छूबे ना, चपक के लग जाई। हाँ, दरहिन ऐसे चुम्बक तरह होइ जाई। हाँ, समझा? हाँ, एकर जौन है किक जौन है ना, हीरो होंडा के लगवा दी है। हाँ, और एकर गद्दी, गद्दी तो बहुत बढ़िया बा भइया। एक जने बुढ़ऊ रहन, उनका बवासीर भई रही, तो बैठ नाहीं पावत रहन, नइये रही, कहन लई जा, हम दूसर लगवाओ गद्देदार, वो दे दिहन। हे भगवान, बचायो, तोहरे भरोसे है। और हे टंकी देखो, टंकी नया लगवाए है। हाँ, एक जने रहन, बहुत हवा में उड़त रहन, हाँ, पूरे गाँव के ऊपर उड़त रहन। हाँ, एक जने एक जगह ऐसे लड़ गए खड़ी ट्रक में, अलग निपुर गए भइया, तो टंकी लगवा दिया, पुरनकी टंकी बहाई लाग रही है, बहत रहन पेट्रोल भइया, नया टंकी है, हाँ। अरे, अरे, काहे डेरात हा भइया? अरे झल्लर भइया, बैठा, बैठा, बैठ के देख ले, गद्दी एकदम गुलगुल बा, हाँ। अरे नहीं भइया, नहीं, कहूँ हमरो ना हो जाए। नहीं, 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 नहीं भइया, नहीं। सुना तो, अरे एकर पूरा पहले बायोडाटा लेव ना, पूरा, हाँ। अरे पूरा हम एकर कोटेशन बताई देते ना। यार देखा, एकर इंडिकेटर जौन है, प्लाटिना के गाड़ी के लगी बा, हाँ। और नहीं तो का, घर है मेरठ, हाँ, मेरठ कबाड़ी वाले के यहाँ, नजीम कबाड़ी वाले के हुआँ, तो वही नइये प्लाटिना कटत रही है, तो जौन हमरे हिस्से में ना आई है, बस यही। हाँ, इंडिकेटर मस्त जला था, हाँ। जेहर जाए के होत अपने आप लप लप करे बा। बस का करे के बात पड़ा था, गाड़ी रोक के ये दुन्नो तार ऐंठे के पड़ा था। का भइया, ई हाल बा? हाँ, इतना बढ़िया बखान करे, ओकरे बाद जिधर मुड़े खोल, गाड़ी रोक के दुन्नो तार ऐंठा, हाँ, तब तोहार इंडिकेटर बढ़िया वाला जला। अरे बाप रे बाप। R15 chain pocket लगवा दे भइया, हाँ, एकदम मस्त चला था, एकदम मक्खन जैसा, हाँ। चैन उतरे कौनो सवाले नहीं बा, हाँ, और नहीं तो का। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, कहाँ फंस गए? अरे बाप रे, दलाल फंसाई दिहस। बतावा, मरा मनई के पेट्रोल टंकी लगवाए बा, हाँ, बीमरिया मनई के गद्दी लगवाए बा। अरे बाप रे, और का का लगवाए बाटे यार। ई देश भर के पनौती हमरे ऊपर थोकत बा, हाँ। लूट गए, लूट गए, मिले आज एकर हम खपड़ोई तोड़ डाउब। अरे, अरे झल्लर भइया, अरे का वहाँ पीछे मुँह कइ के मेहरारू के तरह रोवत है यार? इधर आवा, इधर आवा। इतना सस्ता गाड़ी मिल गया, हाँ? सब गाड़ी के मिलाए के पार्ट लगा बाटे, हाँ? इधर आवा। सस्ता? कैसे, कौन मेल सस्ता भइया? तोहका सस्ता लागत बा? 50,000 दीन है, हाँ, झंटू के, हाँ, 50,000 दीन है, आ तू हमका ही पकड़ावत है, हाँ? अलग अलग जिला के, अलग अलग देश के मिलाए के, हाँ, पता नहीं पुलिस पकड़े तो का हाल करे, हाँ? घरहू के जाए, खेत बारी अलग से बेचाई, हाँ? बतावा ले, कागज वागज बा कि नहीं? का कहा भैया? 50,000? अरे नहीं भैया, हम तो 20,000 का उनका दिया। वो झंटू भी बड़ा बढ़िया मनई बा, बतावा, बैठे बैठे 30,000 के कमाई ले, फायदा है। देखा हो, का बात है, हाँ, देखा था। लेकिन हमसे तो 50,000 लेहेस। मान गए, मान गए ओकरे कला के, ओकरे कला के, हाँ, क्या कला है, क्या दिमाग है, वाह, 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 बैठे बैठे 30,000 कमाई लेहेस। भाड़ में गए ओकर कला, ओकर दिमाग, हाँ, हमसे 50,000 ऐंठेस, हाँ। रुका, रुका, अबहीं हम फोन करी थी। हेलो, हाँ भैया, भैया नमस्कार। ए, नमस्ते का तोहर तेल ले। एक बात बतावा, यह गाड़ी में कुछ बा कि नाहीं बा, हाँ? पता नहीं चला कि गाड़ी कौन है, हाँ? अरे यार, एक्सीडेंटल मरा हुआ मनई के पेट्रोल टंकी है, हाँ? बवासीर बीमरिया आदमी के, हाँ? गद्दी है, चैन स्प्रॉकेट, हाँ? पता नहीं कौन कंपनी के ब्रेक बुलेट के लगाए हैं, हाँ? सब अलग अलग बाटइ, उहो सब ठीक बाटइ, हाँ? सब तो ठीक रहन। ई बतावा, तू गाड़ी खरीदा 20,000 के, 30,000 कमीशन लइके हमसे 50,000 बेचा, हाँ? ऐसा है, पैसा वापस करा। पैसा तो ना वापस होई, ले गाड़ी चाहे ले ना ले, हाँ, बिक गए तो बिक गए। का कहे? ऐसा है, मिला तो बताओ, मिला तो बताओ। हाँ, रखा फोन। हाँ, अच्छा, ये बात बताओ भैया, ये गड़िया स्टार्ट उस्टार्ट होए कि ना होए, इतना सब करमट करे के बाद? हाँ भैया, हाँ, धक्का देबर गाड़ी स्टार्ट होइन जाई। और यहू बात खासियत है, धक्का दे के अगर गाड़ी स्टार्ट होइ गई कैसो, कम से कम 3-4 किलोमीटर तो जरूर जाई, ओकरे पहले बंद होबे ना करी। अरे बाप रे बाप, फंसाई दिहस, फंसाई दिहस। अब भैया एका धक्का मारे के पड़ी। एकर खास बात बताई दी भैया, केहू बताया जिन, अगर रास्ता में केहू मिल गया, कहे कि लिफ्ट दे दे, अगर जैसे ओका बैठाया ना, गच्च से गड़िए बैठ जाए। अरे बाप रे बाप, का यार, दुइ मनई चली नहीं सके, हाँ? अरे भैया, मेहरारू लड़किया नहीं चल सके, अकेले भरे काहे बर गाड़ी लेथिन मनई, हाँ? अरे गाड़ी हमारे लेथिन, कहूँ भी रिश्तेदारी नातेदारी जाए के होए, तो झम्म से स्टार्ट करो, भुर्र से निकल जाओ, मेहरारू लड़किया के बैठाए के, हाँ? तू कहत हा अकेले ही चलो, ये कौन बात है? यह बात यह है ना कि एमे अलग अलग पार्ट बा, तो अलग अलग गठबंधन करे में बड़ा दिक्कत होता है। तो जैसे दुई मनई बैठा थे ना, तो बुरा मान जाता है, तो गठबंधन टूट जाता है। अब जब भैया गठबंधन टूट जाए, तो सरकार बना ही नहीं सकता। अरे यार, सीधा कहा ना, तो तोहरे गाड़ी में जंगरा ही नहीं बा, हाँ? फंसाई दिया बहुत बुरा हमका। अच्छा, ई बात बताओ भैया, किक मारे स्टार्ट हुई जाए कि नहीं? हाँ, स्टार्ट तो हुई जाए, नट गिरा बा एकर किक वाला। और तो भैया, सबसे खास बात, अगर जे तोहार पड़ोसी, रिश्तेदार, गांव के, हाँ, अगर एका मंगनी लइ गया, तो रोई इतना, इतना रोई, इतना रोई कि दोबारा ना लइ जाई। अरे बाप रे, ऐसा खास बात है भैया? 10 किलोमीटर में 2 लीटर पेट्रोल पिए, हाँ। अरे बाप रे बाप, तब तौलावे पड़े, तब तौलावे पड़े 12 कैरेट में। लोहा भाव तौलावे पड़े। हाँ, फुद्दन, फुद्दन खिया, फुद्दन कबाड़ी खिया तौलावे पड़े। नहीं भैया, नहीं, दसई के भाव चलत बा। हाँ, हम अब कल दिए कुछ भंगार। हाँ, हमरे पास नंबर होगा, कहा तो बुलाई दे यहीं। वैसे भैया, लमसम ही 4-5 हजार के बिकाइन जाई। अरे यार, फंसाई दिया। ऐसा है, चला भैया, धक्का मारा, धक्का मारा, स्टार्ट हो जाए कि नहीं? हाँ, कौनो हाल में नहीं, कौनो पन्ना में नहीं लिखा बा कि आज स्टार्ट हो जाए। काहे भैया? एको बूंद पेट्रोल है ये नहीं बा। भैया, गाड़ी बेचा है तो पेट्रोल ना देबा का? पेट्रोल देने पड़ी 2.5-3 लीटर। अरे भैया, 5 लीटर तो कंपनी वाले देते हैं। सुना, हम पेट्रोल नहीं बेचे, हम गाड़ी बेचे ही, गाड़ी बेच चुका ही, समझे ना? पेट्रोल नहीं बेचे। अरे भैया, हो बेलहा बांध पेट्रोल टंकिया तक पहुँच जाए कि नहीं? भैया, पेट्रोल टंकी तक लइ जा, चाहे दुबई तक लइ जा, हम नहीं जाएंगे। हाँ, झंटू कह रहन कि मनई हमार आई, दे दे गाड़ी, हम उनके हाथे गाड़ी बेच दे। अब उनके का बेचना, हमसे मतलब नहीं बा। हाँ, तू चाहे जहाँ जा, गाड़ी लेके जा, बस हटाओ हमरे दुआरे से, ना एकर भाड़ा शुरू कर देबे, समझे कि नहीं? का यार, 25 साल पहले ही गाड़ी बैन हो चुकी बा, बंद हो चुकी बा, कहाँ फंसाई दिया? ए, नया मॉडल है। हाँ। भैया, भांग खाए हा का सुबेरे? हाँ, दुनिया में कहूँ कहूँ बा? ए भैया, अपने पड़ोस में ई गाड़ी जब निकला था ना, तो वो सबसे बड़ा आदमी होता, समझे, ई मॉडल के। अपने पड़ोस में? तोहरे पड़ोसी में? अरे यार, अपने देश में नहीं निकलत कहूँ, हाँ, पूरे दुनिया में बंद बा। अरे भैया, अपने पड़ोस पाकिस्तान में ई गाड़ी जे लेत ना, लोग बड़ा इज्जत करत हैं। हाँ, हुआँ की नया मॉडल, नया जनरेशन के गाड़ी आए। अरे, ओकर पड़ोसी के माई बहन एकरी माँ का गारी देवाओ जिन हमसे। हाँ, गारी देवाओ छोड़ दिए। यार, कुछ दे दे पेट्रोलवा। देखा भैया, अगर पेट्रोल चाहे, 500 रुपया दे, 1 लीटर रखे है निकाल के। निकाल के? कौने गाड़ी से? यही गड़िया से भैया, भैंस बेची तो पगहा निकाल के रख ले, गाड़ी बेची थी ना तो पेट्रोल निकाल के रख ले थी। अरे यार, एकदम लगता है मना यहाँ का। ए भैया, ये दे दे, दे दे यार। ले जा यार गाड़ी, हमका नहीं चाहिए, ले जा, ले जा। जा भाई, चाय पिए यार चौराहे पे। हाँ, और का? अरे भैया, ए, ए, अरे पेट्रोलवा दे दे भैया, 1 लीटर दे, आधा लीटर दे दे भैया। है बेलहा बांध पेट्रोल टंकी पहुँच जाई। हाँ, अरे वो भराई ले भाई। दिमाग ना खराब करा, अबे तू हमरे बारे में जनता नहीं। हाँ, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। ना मिली, चलो। ठीक बा भाई, तोहका बताई। ए भैया, ए सुना, सुना, ए भैया, ए तो कगजवा उनके नाम ट्रांसफर कर दिया है कि हमरे नाम ट्रांसफर करबा? अरे भैया, जब कहे तब ट्रांसफर कर देबे, अबे ट्रांसफर भवा नाई बाटे। अच्छा, अच्छा, हमारो नाम झल्लर बा। अरे ए भैया सुना, जात ही हम पेट्रोल टंकी पे पैदल ही लइके, अब 5 लीटर पेट्रोल भरब, 10-12 मनई के निपोर देबै, आ गाड़ी छोड़ के भाग जाब। गाड़ी बा तोहरे नाम पे, पकड़ जाबा, जाबा नैनी जेल, तब पता चली। अरे भैया, ए, हले पेट्रोलवा लेहे जा, लेकिन ऐसे मत करे। ए भैया, ए करेजा। अरे अब कुछ ना होई, जवन होए के होई गया, बहुत तू परेशान करे। ए भैया, ए, रुक, रुक, रुक। अरे ए भैया, ए।